बैग वैग भर के कुल रेडी बाटी। हमसे तो कहे रहे 2 बजे आवे कहिया, लेकिन अबहीं तो 10 बजत बाटे। लाओ एक नींद सोई ली, नाहीं कहूँ पहले हम जाई बैठी हुआँ, कौनो देख ली तो कुल करे कराए पानी फिर जाई। इससे बढ़िया लाओ थोड़ी देर सोई ली बाटे, अब 2 बजे तो जावे। भैया बाबू, वीडियो हमार देखत हो आप, अगर जो अच्छा लगे वीडियो को तो चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो का शेयर करो। और अगर जो आज हम घर से भागित बाटे तो एकर पूरा जिम्मेदार मटका है खाली खाल। अगर जो हमार बियाह उनसे करावे के मान गए होती है तो आज हम भागित काहे कहिया? हमार बियाह उनसे हो गए होते तो आज हमें घर से काहे भागे के पड़ते? अरे तो बुझरो उनहू का जनिए, इनके जितना गहना रहा, जितना पैसा कौड़ी रहा, पूरा बैगवा में भर लिहे बाटी और लइके जाइत बाटे। उनहू याद का करिहे कि कौन ननद पाए रहन हम। अच्छा लाओ फटाफट बैग रखी और नींद मार ली, सोई ली थोड़े कहिया, फिर ओकरे बाद जाई हम, नहीं तो कहूँ लेट हो जाई तो बहुत कुल दिक्कत उक्कत हो जाई। करूँ मैं घड़ी का उस इंतजार, सजन मोरो बैठो जंगल में। करूँ मैं घड़ी का उस इंतजार, सजन मेरो बैठो जंगल में। ओ टाइम बीतत नहीं, नींद आवत नहीं, सजन मोरो बैठो जंगल में। मुझे जाना है घर से भाग, सजन मेरो बैठो जंगल में। मंदिर में शादी होगी मेरी आज, सजन मेरो बैठो जंगल में। अरे बापई, इतना कसके कसके हम गाहित बाटे, कहूँ मोटकी सुन ली तो हमार कुल प्लान चौपट कर दी। लाओ चुप मार के सोई जाई और ज्यादा खुशी ना मनाई हम। अब्बे 2 बजी, ओकरे बाद हम निकलब बैग वैग लेके, इससे बढ़िया चुप मार के हम सोई जाई। बताओ भैया, हम कह रहे हैं 2 बजे आई जाई मोटकी के ननद से। और वैसे मोटकी का और ललकी का हमरे दोनों जने के ऊपर नजर रहत है। पता नहीं कहाँ का हम दोनों मिल के मिलत है, बताओ। आए, पैसा कौड़ी हमरे लगे तो है नहीं, कहे रहन उसे रुपया रुपया ले आए, गहना गुरिया ले आए, लेकिन पता नहीं देखो लेके आवत ही कि नहीं लेके आवत ही। नहीं लेके अइहैं तो लेके चलिहैं हमरे साथे मजदूरी करिहैं। बताओ, इतना लेट होत जात बाटे, पता नहीं कहाँ कहाँ रह गया बाटी। उनहू नहीं पता है कि हमरे दो जने भाग के जाए के बाटे कि चली जल्दी जल्दी निकली, चला जाए भाग कहिया। नहीं कहूँ स्टेशन पर ट्रेनो छूट गए तो मुँह बनाइए ही बन चुका। अरे का हो, कहाँ रह गए हो? तोरो समझ में नहीं आवत बाटे कि हमरे दो जने कहिया भाग के जाए के बाटे। अब कौनो नजर पड़ गए तो का होई बताओ? सबेर होई गए तुम्हें आवत आवत, कह रहे 2 बजे आवे कहिया और बजाए दियो तू 4। अरे अब हम तुमसे का बताई, जैसे निकरे चलन हम तैसे मोटकी जाग गए। अब बताओ, सोइबे नहीं करे, वहीं कुर्सी लगाए बाहर में बैठी रहे, पता नहीं का निका बाहर में मिलत रहा का। अब जब तक वो घर में ना जाए तब तक हम बाहर में कैसे निकल के आई बैग लेके? तू ही बताओ, अब्बे निकली तो पूछे कहाँ जाती हो, और अपने कुल किए कराए पानी फिर जाता है, ना यहर के ना वहर के, घर पर अलग से मार जाए तो हम। नहीं नहीं, तो सही किहू लेट आई, ओका खत्ती कोनो दिक्कत नहीं बाटे। अब चली देखी कोनो ट्रेन व्रेन बाटे तो उन्हें चला जाए। अच्छा ये का बताओ, पैसा कौड़ी लेके आए बाटियो? हमरे लगे रुपया उपया नहीं बाटे, हमरे लगे जितना रुपया उपया रहा कुल ये बैग खरीद लिहन बाटे और कपड़ा लत्ता खरीद लिहन बाटे और दो ठो टिकट निकाले भर का पैसा बाटे हमरे लगे और हमरे कुछ है वही नहीं। अरे ओका टेंशन तू ना लियो, परेशान ना हो, मोटकी रखे रही अलमारिया में रुपया लुकवाए कहिया, ओकर रुपया ले लिहन बाटे और जितना गहना गुरिया कुल रखे रही बुझरो, कुल उठाए के बैगवा में भर लिहे बाटी। कम से कम एक साल तो अपने से कुछ करे के नहीं पड़ी, बैठ के आराम से ना चाप के खावा जाई और कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। अच्छा ढेर बतुआ ना, सुबेर होत बाटे, बाहर भीतर निकले कहिया लोग के समय होत बाटे। अगर जब कौनो के नजर पड़ी गे दादा, तो मार कहिया एकदम से ढिढोरा पीट उठी, मरना जीना लाग जी एकदम से ना। ऐसे बढ़िया है फटाफट चलो निकला जाए, नहीं तो कुल बड़ा बवाल हो जाई अब्बे। नहीं नहीं, सही कहत बाटे हो। एक चक्कर घर से निकल गवा गए बाटे, वो तो भागे का नौवा लिखी उठा बाटे ऊपरा, तो ऐसे बढ़िया काहे ना भाग चला जाए। चलो जल्दी चलो, भाग कहिया रहो, नहीं तो अब्बे कौनो देख लिहे ना, अब्बे कौनो देख लिहे ना तो मोटकी अगर जो हमें पाई जाई तो वो तो हमें जिए नहीं दी। काहे से ओकर गहनो लेके जात बाटी, पैसो लेके जात बाटी, मारिन डारी हमें उभातार काटी। अरे ये बताओ, कौने स्टेशन से बैठबो और कहाँ चले के बाटे, कुछ प्लान व्लान बाटे? बस्ती स्टेशन से बैठे के बाटे, राती से अगर ट्रेन पकड़े के बाटे, चले के बाटे तमिलनाडु। अपने यहाँ के केहू रहत नहीं, बहुनान से वो ट्रेन मिलत नहीं, रुकत नहीं बहुनान, बस्ती से रुकत ही, बस्ती चलत ही, तो बस्तिये चलो फटाफट, बस पकड़ा जाए ही। अरे ललका जिज्जी, कस आवाज आवत बाटे हो, कवन हुआ? चलो थोड़े लगत देखा जाए तो। हाँ हाँ, तो चलो फटाफट चला जाए भाई, नहीं तो 4:30 बज के देखत बाटे हो, बाहर भीतर निकले के समय होत बाटे। अब्बे कौनो देख लिहे तो बड़ा परेशानी होई, और ललकी और दखनहिया तो जनते हो पीछे पड़ी ही हाथ धोए कहिया। अरे अहन कुल तो जैसे आपन बात करत बाटी हो, अपने बारे में बतुआ रही। चलो चलो देखा जाए लगत तो कौन हो, कहाँ जात बाटे कुल। अरे ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी का ननदिया हुए। अरे देखत ही बैग वैग लादे मुड़ो कहाँ जाती ही, तो लागत बाई निरहुआ के साथे भागे पूरा प्लान बनाए लिहे बाटी। का हो बच्ची, कहाँ जात बाटे हो? ई मुड़ो बैग वैग रखे आए, और निरहुआ बैग वैग लिहे बाटे। कहाँ दोनों जने निकला हो सवेरे सवेरे? मुँह जान सके बाटे कि बलाई बड़की जिज्जी कहीं अब बही लागे। सही हो दखिनहा जिज्जी, देखा तो कस मुड़ो लादे ही बैगवा, और निरहू के देखो, कौन मेर कहिया खड़ा है, जैसे का, कहो देख लिया अपने सब, नाहीं तो अब्बे निकर जाती। अब बड़की जिज्जी कहिया नाक कट जाता है। यहरिया ना तो दखिनहिया ते, यहरिया ना तो, नाहीं तो ऐसी भाग ना लिया कुल। अरे बाप रे बाप, अरे मोरे मैया रे मैया, देख लिही ललकी दखिनहिया, अब तो हमार मरना जीना लाग जाई ददई। का होई दादा, घर से निकर के बाटी। अरे बपई हो बपई। भाभी हे, हम तोहरे आगे हाथ जोड़ी के तोहर गोड़ रखित है, हमरे दो जने चली जाए दे, हमरे सब परेशान होइ गए बाटी घरा वालेन से ना, बतिया मानो चली जाए दे हमरे दो जने कहिया। अरे भौजी, तोहरे इतना समझ में नहीं आए कि पाल पोस के हमें इतना बड़ा केन घर परिवार वाले, अब आज तू इन्हें हुआ कत्ती भाग के जात बाटी घर से ना, मैं कम से कम मोटका जिज्जी और भैया के बारे में सोचे होती कि काव बीती उनके ऊपर, गाँव जवार वाले काव कहिहैं वन्ने। अच्छा, वन्ने सबका लोग का आपन खुशी देखात है, हमार खुशी नहीं देखात है कि हमें केकरे साथे खुशी मिली। 50 चक्कर कह चुका है कि हमार बियाह कराए दो निरहू साथे, हमार बियाह कराए दो निरहू साथे। भैया तो मान गए रहे, लेकिन तो ये मोटका भाभी बार बार भैया के मना कर रही। ए भाभी, हम तोहरे दुजनी के आगे हाथ जोड़ित बाटे, हमें दुजनी के जाए दियो। बहुत बड़ा एहसान रही तोहरे सबके हमरे ऊपर। ई समझ लियो कि बहुत बड़ा उपकार कर देबो अगर हमें दुजनी के जाए दियो आज तो। ठीक बाटे, जाओ, लेकिन तो हमरे सबसे अगर जो केहू पूछिहैं तो हम साफ साफ बताई देबे कि हाँ गए हैं। तो यही खुशी में भैया बाबू लोग चैनल का सब्सक्राइब कर लियो। अगर जो वीडियो अच्छा लगा हुए तो कमेंट करो, ताकि अगला वीडियो हम फटाफट आप सबके लिए बना के लेके आए। मिलते हैं कि अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही, धन्यवाद।